नमस्कार भैया, प्रणाम। हम होई पवन गोस्वामी। अपने फेसबुक पेज पवन गोस्वामी पर एक दिन पोस्ट डाला रहा कि भैया, हम करनेलगंज के नज़दीक पहाड़ापुर एक छोटा मार्केट है, कटरा बाजार भी नज़दीक है। कटरा और करनेलगंज के बीच में पहाड़ापुर है, वही के नज़दीक कलवारी गांव है, वही में भैया हम रहित है। और आप लोग कमेंट के जरिए बतावत जाओ कि आप सब कहाँ के रहे वाले हो। तो एक दुइ वीडियो हम भैया डाल चुकन है और हम 20-25, 25 लोगन के कमेंट आज पढ़ित है, बाकी बच जाई त के कमेंट हम अगले वीडियो में, ई पोस्ट के जितने कमेंट हैं हम पढ़ब जरूर। तो भैया सुनत जाओ अपन अपन कमेंट। भैया जुकाम सर्दी काल भीज गन रहा, तब्बे से पकड़िया है, तो कोनो गाना नहीं बनाए पावा है, तो यह बनाए देत है। सुभाष सिंह भैया, सुभाष सिंह भैया लिखत हैं, नमस्कार बाबा, हम देवी तिलमहा के रहे वाले हन। तो भैया आप हमरे गांव जवारी के राजा ठाकुर मिल गयो। और देवी तिलमहा तो कोनो बहुत दूर नहीं है, बिल्कुल जान लियो हमरे गांव घर के बगल। और करनेलगंज जाब तब हम आपसे मिलब जरूर, आपके घरे अइबे जरूर। और अंकुर सिंह भैया लिखत हैं कि अयोध्या के रहे वाले हन। तो भैया अंकुर सिंह, हम अयोध्या वासिन का बहुत प्यार करित है और अइबे अयोध्या तो तुसे भेंटाब जरूर। तोताराम विश्वकर्मा भैया लिखत हैं कि राधे राधे, बहराइच के रहे वाले हैं, घर है इनके मनिकापुर कला। और पूछत हैं कि दयाराम पुरवा, दयाराम पुरवा है का? हाँ भैया, दयाराम पुरवा हमरे बगल में यहाँ है, हमरे गांव के बगल में। और श्रवण कुमार भैया पूछत हैं कि आप धनंजय त्रिपाठी के गांव के हैं बाबा जी? हाँ भैया, ग्राम पंचायत यक्के हुए, लेकिन उनके और हमरे गांव के बीच में यहाँ दूरी है आधा किलोमीटर के। उनके करनेलगंज से जौन बलरामपुर के तरफ रोड चली गए है, रोड के पूरब उनके गांव है, रोड के पश्चिम हमार है। परवीन कुमार भैया लिखत हैं कि आप जैसे लोग अगर आएँ तो गोंडा करनेलगंज का काफ़ी सुधार हो सकता है। तो परवीन कुमार भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद इस सुझाव दिए के लिए। आपके सुझाव और आपका हम अपने दिल में रखित है। पंकज कुमार सिंह भैया लिखत हैं कि दर्जी कुआं गोंडा के रहे वाले हन, आपका हार्दिक शुभकामना, बधाई तो आपो का भैया हमरे तरफ से। रघुराज प्रसाद यादव भैया लिखत हैं कि भैया प्रणाम, तो शुभ आशीर्वाद हमरे तरफ से, खूब खुश रहो। अजीत पांडे भैया लिखत हैं जय श्री राम, हमरे तरफ से भैया हर हर महादेव, जय श्री राम, जय अवधी, जय अवध। जगदत्त सिंह भैया लिखत हैं जय श्री राम, यहीं के रहने वाले हैं हम और दिल्ली में हमारी वीडियो देख रहे हैं। भैया दिल्ली में बैठे हमार वीडियो देखत हैं, यह के लिए बहुत बहुत धन्यवाद। राधे श्याम बाबा लिखत हैं जय श्री राम बिरादर बालेश्वरगंज, हम आपके रिश्तेदार हैं। हाँ भैया, और राधे श्याम बाबा, आपका बहुत बहुत धन्यवाद। अगर आप बालेश्वरगंज के रहे वाले हो तब तो रिश्तेदारी में हइये हो। और लिखत हैं भैया कि कलवारी के भगवती बाबा प्रधान, ये रिश्तेदारी में है। अच्छा भैया, तो ये हमरे रिश्तेदारी में है और आपो के रिश्तेदारी में है, तो आपका बहुत बहुत धन्यवाद है के लिए। और भैया, पतराज सिंह राणा, पतराज सिंह राणा लिखत हैं कि जय श्री राम, उदवत नगर बेलसर गोंडा के रहे वाले हैं। तो आपका भैया बहुत बहुत धन्यवाद राणा साहब। विनय कुमार भैया लिखत हैं कि परसिया आज्ञा राम गोंडा के रहे वाले हैं, लेकिन वर्तमान में भैया ये रहत हैं पंजाब में। संजय कुमार भैया अपने बारे में कुछ ही नहीं लिखिन हैं। अजीत पांडे लिखिन हैं हाय गोंडा, यानी अजीत पांडे भैया ये गोंडा के रहे वाले हैं। विनोद कुमार चौरसिया भैया लिखत हैं कि यूपी गोंडा चंदापुर, अच्छा गुरेटी, चंदापुर गुरेटी के रहे वाले हैं, लिखिन हैं भैया जी राम राम। तो हमरे तरफ से भैया आपका शुभ आशीर्वाद, जय अवधी जय अवध। और आइगे भैया पंडित श्याम किशोर दुबे भैया, ये भैया हमरे हर वीडियो पर ये सब कमेंट लाइक मारत रहत हैं। ये पकड़ी बाजार तरफगंज के रहे वाले हैं, ये इनके जन्मभूमि आए और कर्म भूमि भैया है इनके अहमदाबाद गुजरात। कुलदीप मौर्य भैया ये देवरिया के रहे वाले हैं, बहुत एकदम यूपी बॉर्डर किनारे जिला के रहे वाले हैं ये। मनोज दुबे भैया देहरादून, पुरैना मलाव परसपुर गोंडा, ये परसपुर गोंडा के रहे वाले हैं भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। और एलपी दुबे भैया, एलपी दुबे भैया परसपुर बहारीगंज गोंडा के रहे वाले हैं। तो एलपी दुबे भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। दुबे जी, आपो गोंडा के रहे वाले हो, हमहू गोंडा के रहे वाले हन, परसपुर के रहे वाले हो, हम कर्नलगंज के किनारे के रहे वाले हन। और भैया सोनू तिवारी लिखत हैं कि हम भी गोंडा से हैं। भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद सोनू तिवारी भैया। और राम रतन भैया लिखत हैं, दादा प्रणाम, और भंभुआ से हैं। भैया, भंभुआ आपके घर है तो हमार कलवारी ज़्यादा कोनो दूरी नाई है। रिंकू शुक्ला भैया लिखत हैं, जय श्री राम, यो गोंडा के रहे वाले हैं। और भैया अंतिम कमेंट है उत्तम त्रिपाठी भैया के, नामो भैया बहुत सुंदर और त्रिपाठी हइयो हैं। उत्तम त्रिपाठी हमार भैया, ज़्यादातर सब आखिर में त्रिपाठिन लोग मिलत हैं। चाहे जहाँ दुनिया में घूम आई, निबही त्रिपाठिन लोगन से। तो भैया उत्तम त्रिपाठी हर हर महादेव लिखत हैं। और ये हैं पहलवान, पहलवान पयागपुर के भैया। तो पयागपुर के पहलवान भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव, जय अवधी, जय अवध। आज के कमेंट बस उतना 25 लोगन के, और बाकी कमेंट बचा है तो वीडियो बनाए के हम कल वका पब्लिश करबे। तब तक के लिए हर हर महादेव, जय अवधी, जय अवध।